सारे में इतना हमारे यहाँ दिमाग खराब कइले हैं यहाँ जौन हाँ, ये बहुत परेशान लागत है। हाँ? हाँ। परेशान लागत है यार, तो किसी का बताई, हमारे विपत हर लेबे। बतावा ना, कौन परेशान है? हाँ, बतावा। बताई? हाँ, बताओ। विपत हर लेबे? हाँ, बिल्कुल। सुबेरे से भाई रात में गए रामायण कह के आए कहूँ, समझत हैं? अच्छा। 4 घंटा रामायण कहे, 5 घंटा। गोड़वा हथवा ये इतना पिरात है यार, रात कहीं पहुँचे 1 बजे, खाना न पाए, समझत हैं? अच्छा। और ओकरे बाद जो सुबेरे उठे, सुबेरे उठे भैया तो जौन अटे मेहरारू बिगड़े लाग। हाँ। समझत है? हाँ, कहेस कि पियरवा कब ढोइ जाए? गए पियरक बोझ भाई, तिल पर पत्थर रह के ढोए, 40 बोझ ढोए और ढो ढोए के मेड़े पर रखे। ओकरे बाद ट्रैक्टर वाले से फोन करे। हाँ। ट्रैक्टर वाले से कहे, "हाँ, हेलो भैया शैलेश।" कहन, "हाँ डॉक्टर साहेब।" हम कहे, "भैया सुन लिया, हमार यार पियरवा माड़े का है।" कहन, "कै बजे आई?" हम कहे, "आवा बता दिया, तू आवा तो 12 बजे आवा।" कहन, "3 बजे आओ।" अब भैया हम घरे से 12 बजे गए हुआ, अब बैठा बैठा 3 बजे तक जौन अटे, हाँ, हाँ। लखत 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 ये जान लिया संझा होइ गए। हाँ, अब संझा तक, होइन गया है। अब तक ट्रैक्टर लइके नहीं आएन। अबे वो नहीं आएन। इस तरह चाही? इस तरह ना चाही। हैं? नहीं। इस तरह धोखाबाजी ना करे के चाही। नहीं, नहीं। लड़किया बच्चा मेहरारू हुआ लियाए के सब कहे रहे कि जौन अटे तू सब चला, पियरा रोपे जाऊ, केहू कहे रहे कि तोका रसगुल्ला खवाऊ, केहू कहे रहे समोसा खवाऊ, लेकिन सारा दिल के अरमा आंसुओं में बहि गए भैया, का बताई तोसी। ट्रैक्टरवा यार लइके नहीं आए न शैलेश भैया। हाँ। तो जान आवत होइहैं। अरे अब का रतिया में अइहैं? अब रतिया का? अच्छा, देखा तो आज 6:15 बज गया है। हाँ, वो तो, हैं? हाँ, वो तो सही कहा था, 6 बज गया। 6:15 बज गया है। हाँ। अब वो जौन अटे फोन उठौते नहीं ना। अब रतिया में जइहैं तो हुआँ हम बिजली के व्यवस्था तो नहीं ना, हम हुआँ जौन अटे का माड़ब। तो अब कल माड़े फिर। तो मान लिया कल हो हम लखत रही तो ना आवे तो? परसों के माड़े। परसों के माड़े। अब हमका इहे रह गया है यार, तू ये बहुत अरे यार, अब का करी यार? अब नीरज भैया, तू बहुत मौज लेत रहा है। का? ई नहीं सोचा कि डॉक्टर भैया चली बोझ हम ढोवाए लेई, हैं? हमका थोड़ी पता रहा कि बोझ ढोवता है तू। अरे यार, कौनो बीमारी है का बे, ऐसे ऐसे करता है, हैं? सीधा नहीं खड़ा हो सकते? हाँ, खड़ा है, बोला। आजकल के फैशन फिर है, ऐसे ये ऐसे करे। कहूँ वो जना फोटो खिंचावे पड़ा। अरे बतलात हा हमसे, फोटो खिंचावे खड़ा है, कब हो ये, नहीं, शरीर हिलावे कब हो चाहिए, ये? चारों कैसे हिलावे चाहिए? कैसे हिलावे चाहिए? अरे ऐसे, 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 ऐसे हिलावे। ऐसे, ऐसे हिलावे। अब है तो गिर जाते हैं। जब तोहार भला करे तो अरे, तोहन अरे, कहाँ हिलावे चाहिए? हिलावे यार? इस तरह हिलावे कि, इस तरह ए, नहीं चाहिए। ऐसे कह देबे अरे तो सबका। हमारा शरीर जब ऐसे है तो हम ऐसे हिलाउब ना। और तू सब के पातर पातर के अहा। हाँ, तो का बस हम सब ऐसे ही से करी थी। तो पतरे ठीक है। हाँ। ये बताओ, 25 बोझ एक जगह रह गया है ढोए के। हाँ, हाँ। सुबेरवा चलते ढोवाई देते हैं। हाँ? ढोवाई दिया। क्या ढोवाई दिया? ढोवाई देबे? बिल्कुल। तो फिर भियान पियरवा माड़े कहीं बोलाई? हाँ, हाँ। कै बजे बोलाई? अरे बोलाओ दोपहर 11-12 बजे दोपहर में बोलाओ। रहबे? हाँ, बिल्कुल। अगर ना रहबे, ठिकाबो न करे। बिल्कुल रहबे। भैया हो, ये सब कहत हैं पियरक बोझ भियान ढोइहैं। अगर न ढोइहैं, तू सब बताया और तोका सब वीडियो अच्छी लगे, तो पहले यूट्यूब पर डॉक्टर दिलवाले लिखा, चैनल आपको मिले, सब्सक्राइब करा, वीडियो देखा। अगर अच्छी लागे वीडियो, तो ओका शेयर जरूर करा जाए। मिला जाए अगली वीडियो में। हमरे साथे किशन कुमार मौर्य, भाई नीरज गुप्ता जी, और ऐसे आपका वीडियो देखे के मिलत रहे, लेकिन वीडियो शेयर कइ देवा करा। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार भैया।